भैया, हमरे जितना भी दर्शक हैं, देखे वाले हैं, सबके हाथ जोड़ के, सभी बड़े बुजुर्गन के हाथ जोड़ के सादर प्रणाम। राधे राधे, जय सिया राम, जय भोलेनाथ, जय माता दी। भैया, आप सबके प्यार दुलार से, आप सबके आशीर्वाद से, आप सबके भगवान के असीम कृपा से हमार सबके यूट्यूब चैनल चल गया, मोनेटाइज होइ गया और बस खाली रिव्यू में गा बा। आप सबके आशीर्वाद रहे, 2-4-10 दिन में उहो आई जाए। हाँ भैया। पोस्ट ऑफिस से पिन आई जाए, ओकरे बाद ओका एडसेंस पिन लगाई के हम सब ओके कइ देई थी, यूट्यूब वो समय सब चार पैसा आवे लागे, हमहू सब सपोर्ट आवे लागे। हाँ, ताकि आप लोग के सामने जौन बा छोटा मोटा वीडियो हम लोग बना के भेजत रही, हंसत रहे, हंसावत रहे। भैया। हाँ, हमहू मनोरंजन मिले, आप लोग के मिले भैया। भैया, आप सबके मनोरंजन के लिए हम सब 24 घंटा हाजिर रहबे। अब कोशिश रहे कि दिन में दुई वीडियो पड़े और बढ़िया बढ़िया, एक ठे छोटा, एक ठे बड़ा। तो भैया, अब ऐसे हम सब लगातार वीडियो बनावत रहब और आप सब ऐसे प्यार दुलार बनाए रहे। हाँ भैया। और भैया, देखा, फेसबुक पे हमार सबके आज 24,000 फॉलोअर होइ गए हैं और वहूँ पे आप सबके बहुत आशीर्वाद प्यार मिला बा। बहुत बढ़िया बढ़िया वीडियो हम सब डालत रही, तो वहूँ पे प्यार दुलार वहूँ बनाए हैं बहुत बढ़िया। हालांकि पहले फेसबुक ही समय सबके सपोर्ट बा, फेसबुक से हमार सबके लगभग अर्निंग जौन बा पेमेंट हमें सबके ना मिल पाए बा, लेकिन यह है कि मिल जाए जल्दी ये। और भैया, आज भी देखा, सब बड़ा बढ़िया वीडियो बनाए रहे, दहेज लोभी, दहेज लोभी को सिखाया सबक। तो भैया, ये बहुत ही प्यारा वीडियो, बहुत मज़ेदार वीडियो है, आप सब जाए के देखें। वीडियो में जान लें कि एक समाज के लिए बहुत बढ़िया संदेश बा कि भैया, दहेज के ऊपर कार्रवाई होए के चाही। दहेज इंसान के बहुत ज़्यादा ना मांगे के चाही। कभी भी इंसान के औकात और ओकर कपड़ा से ओकर हैसियत, औकात ना जज करे के चाही कि आदमी के पहनावा ओढ़ावा, क्योंकि सादा होत है, बहुत हाई फाई ना रहत, देखे में मनई सादा सूदा रहत है, कुछ आदमी ओका बहुत कमज़ोर समझ लेत हैं। तो भैया, ऐसन गलती केहू ना करे। और दहेज के सख्त सब खिलाफ रहे। दहेज भैया कोनो बहुत अच्छी चीज़ ना होत है। अपने गांव देश में प्यार मोहब्बत से रहत जे सब। और हमार सब संदेश यही रहत है, आप सबके हंसाते हुए एक बढ़िया संदेश सबके समाज में जाए, बढ़िया सब सपोर्ट करे, एक दूसरे के भैया सब लइके चला साथे। थोड़ा पिरा लाग मारे। पकड़े, पकड़े। स्टैंडवा लिया के वहीं धई दिया करा। हाँ, वो भाई, वह लगवाई पर हाथवा पिरा लाग। एक टेबल लेके। तो भैया, आप सब फटाफट जुड़ जाएं और जुड़ जाएं। हाँ, ताकि आप लोग के सामने कुछ बात कहा जाए, सुना जाए, सुनावा जाए। आप लोग बोला कुछ भैया, कमेंट करा। आप लोग का ही मनोबल बढ़ाऊगा, तबे हमारे संग मनोबल बढ़े। कोशिश ये रहता है कि आप लोग की हंसी हंसाई, और अगर अच्छा लगे तो आप लोग शेयर करें कि हाँ, भैया, अच्छा बा दुबे जी। हमरे दुबे महाराज के रोल और एक्टिंग आप सबके कैसन लागत है, कमेंट करके वीडियो में बतावें। हाँ भैया, अगर पसंद रहे तो बतावा, अगर कुछ टूटा फूटा गलत हो तो वो भी बता सकते हैं। जुड़ गए हैं, दर्शक देखत हैं, आप सबके दिल से धन्यवाद। बहुत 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 बढ़िया भैया, ऐसे सब जुड़त रहें, सपोर्ट बनाए रहें और भैया वीडियो शेयर करत रहें। भैया, आज बड़ी खुशखबरी के बात हमरे सबके लिए, काल हमारे सबके यूट्यूब चैनल मोनेटाइज भवा। तो भैया, जब देखा सोशल मीडिया पर काम करा, कुछ ना मिलत रहा, तब तो हम सब बढ़िया वीडियो बनौते रहे। हाँ भैया, हाँ। लेकिन भैया, जब कुछ आवे लागत है ना जैसे, तो दिलक बड़ा अच्छा लागत, जियरा एकदम जुड़ा गया। कहो तो तब भैया, तब पब्लिक हुए जौन भाई, पब्लिक सपोर्ट करे तो कुल होए भैया। भैया, बड़ा एनर्जी आ गया था, पैसा वैसा मिले लागत ना, खूब एनर्जी आ गया था, दबाई के तब काम करे का और मन लागत है। हाँ, मिला ना है बाबा भैया, अरे, लेकिन आप लोग सपोर्ट करबे तो मिले। लेकिन भैया, उम्मीद जग बा। उम्मीद जगी बा। उम्मीद जगी बा कि आज नहीं कल तो भैया आप सबके आशीर्वाद से हमहू सब है कि कुछ न कुछ हाँ, जैसे घरे में लाइट ना आए, तार खींच गया बा, तो होता है कि अब लाइट आए। अब लाइट आए, बहुत बढ़िया दुबे भैया। हाँ भैया। दुबे महाराज हमरे बहुत बढ़िया बोलत हैं भैया, सब भदोही से आए दुबे भैया हमरे, भदोही जिला से। और भैया हम पड़े सुल्तानपुर अयोध्या भगवान राम के नगरी से। और बड़ा बढ़िया हम सब वीडियो बनाई थे अपने भाषा में, गांव देहात के भाषा में भैया, देसी भाषा में और देसी प्रचार प्रसार करी थे। तो आप सब भैया जितना ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, प्यार दुलार बनाए रहें, जइया हम सब ऐसे खूब आगे बढ़त रही, आप सबके बढ़िया मनोरंजन करत रही भैया। और 1500 सब्सक्राइबर यूट्यूब पे होइ गए हैं और फेसबुक भैया आज 24,000 फॉलोअर होइ गए हैं। तो आप सब ऐसे अगर आशीर्वाद बनाए रहबा तो 24 नहीं 24 लाख होइ जाए, कहो भैया। बराबर भैया। तो हमरे कौशकी बिटिया भी देखा, कभी कभी वीडियो में आवत ही, जौन की बहुत बढ़िया एक्टिंग करत ही। कौशकी, आवा एक मिनट बिट्टी। देखा भैया, ये हमार बाल कलाकार हैं कौशकी बिटिया। कौशकी बिटिया, सबके राधे राधे का प्रणाम करा सबके। राधे राधे, जय श्री राम। प्रणाम करो सबको। प्रणाम। तो भैया, हमरे बिटिया के ऊपर सब लोग आशीर्वाद बनाए रहा। हमार बिटिया पढ़े में बड़ी अच्छी बाटै, अबकी स्कूल में टॉप किहे रही अपने, और इनके नैहरे वाले सब कहा थे इनका वीडियो वीडियो में ज़्यादा न लेवा करें, इनका पढ़ावा लिखावा खूब। तो ना भैया, इनका खूब बढ़िया से हम सब पढ़ाई लिखाई थे, लेकिन जैसे एकाक रोल का कम पड़ जात है छोटा मोटा, तो वहाँ इनका वीडियो हम सब लइ लेइत है। बाकी जौन है, कौशकी बिटिया पढ़े में बहुत ध्यान देत हिन, और कौनो बात ना है ना, गर्मी की छुट्टी बा, सब मजा करत हइन, और मोबाइलो वोबाइल थोड़ा मोर चलाइ लेत हिन, और बाकी पढ़ाई लिखाई कर लेत हिन, खेल कूद लेत हिन। कहो बिटिया? चलाको बहुत बा भैया। हाँ, चलाक बहुत बा। देखा था, हमें आवत है ना, कौशकी बिटिया? ले जाए, भितराई दे। एक बार बोल दो सबको, हमको सब्सक्राइब करने के लिए, फॉलो करने के लिए। सब लोग पापा को सब्सक्राइब करो। भैया, बिटियन बोल दिया, सब लोग सब्सक्राइब करो, फॉलो करो और प्यार दुलार बनाए रहें। हाँ। राधे राधे बोल सबको। राधे राधे, जय श्री राम। राधे राधे, जय श्री राम। भैया दुबे जी गए बाथरूम। बहुत बढ़िया लागत भैया, बड़ा अच्छा लागत है जब अपने गांव देश के केहू कमेंट कइ देत है, जुड़त है। एक वीडियो हम सब बनाए रहे भैया, फूफा जी, फूफा जी के ऊपर, ओमें जैसे फूफा जी अब नहीं आएंगे दोबारा, तो ओमें भैया थोड़ा कॉमेडी के साथ ऐसे हम सब मनोरंजन के लिए वीडियो बनाए रहे। तो ओमें का भल कि जैसे बहुत जने कमेंट आए कि आप लोग जो है फूफा जी को बहुत ज़्यादा परेशान कर दिए, फूफा जी दोबारा नहीं आएंगे। तो भैया देखा, ऐसन बा कि मनोरंजन के लिए वीडियो बना रहा है, थोड़ा सा ओमें फूफा जी का अपमान ज़्यादा ही होइ रहा है। बहुत लोग कमेंट किए कि भैया नहीं, फूफा जी के साथ ऐसा ज्यादती नहीं होना चाहिए, फूफा जी भी कभी इस घर के दामाद रहे होंगे, तो आप लोग ऐसा वीडियो बनाओगे तो बच्चों में क्या सीख जाएगी। तो भैया, ओकरे लिए अगर केहू बुरा लगा हो तो भैया, हम सब दिल हाथ जोड़ के माफ़ी मांगी सबसे, और केहू के भावना ठेस पहुँचावे के दानी ना हम सब वीडियो बनाए रहे। हम सब वीडियो बनाए रहे खाली एक मनोरंजन के लिए, आप सब हंसावे के लिए, बाकी ऐसा कोनो हमार से उद्देश्य ना रहा। तो भैया, कोशिश करब आगे से बहुत बढ़िया वीडियो बनावा जाए, आप सबके केहू के बुरा न लागे। और वीडियो भैया हमार सबके बहुत ही अच्छा रहत है, संदेश वाला वीडियो रहत है, समाज में बढ़िया संदेश दिया जाए, जौन इसकी मतलब पब्लिक के एक अच्छा संदेश जाए। और समाज में जौन आजकल कुरीतियाँ चलत बा, समाज में जौन गलत चीज़ चलत बा, ओकरे खिलाफ एक मुहिम चलावत थे हम सभे अपने भाषा में, अपने गांव देश के भाषा में हम सभे आपन प्रचार प्रसार करी था। तो दोस्तों, आप लोग ऐसे ही जुड़े रहें हमारे यूट्यूब चैनल ऋषिकेश उपाध्याय, और फेसबुक पे भी हमारा चैनल है भैया ऋषिकेश उपाध्याय। आप दोनों पे ही आप लोग प्यार दुलार बनाए रहिए और ऐसे ही आगे बढ़ाते रहिए। हम लोग बढ़िया बढ़िया वीडियो बनाते रहेंगे। का गिराए दिन का? हाँ, पूरा मिट्टी गिरा दी। तो पहले से तक उतना गिरा दियो। मार, मार ओके दो तीन हाथ जो। नहीं, मारे दिन बेचारे। हाँ, ना, देखा था? कहे तो है मारे। चल। तो भैया, शाम के टाइम कोशिश रहत हमार सबके रोज लाइव आवे के, आधा घंटा, 10 मिनट की जौन भी हो टाइम निकाल के हम सब लाइव आई थे। और भैया, वीडियो भी बनता है, समय नहीं मिल पावत इतना, लेकिन फिर भी कोशिश रहत है कि आप सबके बीच हम सब हमेशा प्रेजेंट रही। और ये सब भैया, आईपीएल सीजन चलता है, मैच वैच सब ज़्यादा देखे वाले हैं। हमारे दुबे भैया सबसे बड़ा फैन हैं, बहुत शौकीन हैं मैच के, नाते से थोड़ा सा समस्या होत है, लेकिन यह कोशिश किया जाए डेली, ज़्यादा नहीं, 10 से 15 मिनट के लाइव चलावा जाए। तो इसी का होता है, आप सबसे जुड़े के एक मौका मिल जाता है बहुत बढ़िया, और एक ठी कंसिस्टेंसी बनी रहत है, कंटिन्यूटी बनी रहत है। रोज न डाला वीडियो तो लोग जुड़बो नहीं करते हैं। हाँ, हाँ, हाँ। कंटिन्यू डाला तो लोग जुड़त रहत हैं। तो भैया, 10 मिनट, 5 मिनट की लाइव लगभग हमारे से कोशिश रहा डेली चला दिया जाए। और आप सब आज वाला वीडियो भैया जरूर देखें और कमेंट करके बतावें कैसन लगा वीडियो। और गांव देश से केहू जुड़त हो भैया, प्यारा प्यारा कमेंट करा। तो भैया के जुड़ा, बी प्रभा। हाय भैया, हेलो, राधे राधे, जय श्री राम। आप जुड़े, बहुत बहुत धन्यवाद। Thank you so much joining to my channel live stream. भैया, हमरे लाइव से जुड़े के लिए जे भी श्रीमान जुड़े न, उनका बहुत बहुत धन्यवाद। लगभग भैया 10 मिनट होए वाला बा, समय के थोड़ा अभाव बा, 10 मिनट के सोचत है हम सब लाइव बनावा जाए। हो सके तो कल अगर फिर टाइम रहे तो कल फिर हम सब यही समय बनावा जाए। बनावा जाए शाम के लाइव। और वीडियो भैया जाके देखें और बतावें कैसन लगा आज वाला दहेज लोभी वाला वीडियो। यूट्यूब पे भी बड़ा पड़ा बाटे और फेसबुक पे भी पड़ा बा। चैनल का नाम है ऋषिकेश उपाध्याय कॉमेडी। ऋषिकेश उपाध्याय कॉमेडी सर्च करिए भैया, तुरंत आए। तो चैनल प्यार दुलार बनाओ भैया। तब तक चला, कल फिर मिला जाए। तब तक के लिए जय श्री राम, जय अवधी, राधे राधे। राधे राधे।